ए माला, आवा बिटिया, हम जाई, लेट होत बा बन्ने। हाँ, हाँ, सरवा कवा बहुत आज भगवान घाम कइ देहेन। जय श्री राम। स्वेटर उटर लेके चला जाई कि रहाई देई। माला, कहाँ चली गऊ, आवत ना आऊ। का बाऊ? हम जात है जौन अयोध्या। अयोध्या? हाँ। अयोध्या? हे उद्घाटन बाऊ। हो मंदिर के। हे बाऊ। हाँ। हमहू के मन कहत है अयोध्या जाए के बाऊ। नहीं, तू जिन जा, तू ही घर दुआर देखा जवन। हाँ, हम जात हई। हे बाऊ। हाँ। अपने नया नया पियर पियर पहले ला, हमहू के सिवाय दा, हमहू पहन के चलम। नहीं, तू जिन जा, कहत हई जिन जा, मैं बहुत भीड़ होई, हेरा हेरा जाबू, कहाँ हेरब हम तोहैं? माई बिहान आई, हम अकेले रहब? हाँ, अकेले रहू। हे बाऊ, 1 मिनट रुक जा, हम तैयार होके आवत ही ना, तनकी रुके रहा, आवत ही। मतलब चलबू जरूर? का बताई यार। चलत ही फूल तोड़ लेते, हमार बाऊ जात है अयोध्या, हमहू जब अयोध्या, हमें तो बोलहू ना आवा, बाकी वहाँ बहुत बड़ी अगरबत्ती आइल बा, वो अगरबत्ती हमार देखे के बहुत इच्छा बा। गाना गा गा के हम फूल तोड़ लेते, राम जी के भक्ति है हम। राम आएंगे तो अंगना सजाएंगे, अपने पापा के साथ अयोध्या जाएंगे। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। बाऊ के संग में हमहू जाब अयोध्या। काहे से बाऊ राम जी के बहुत बड़ा भक्त है और हमहू राम जी के बहुत मानित है। और बाऊ कहत है, राम जी के जे पूजा करत है, ओके राम जैसे पति मिलत है। हमरो बहुत मन है कि हमरो पति राम जैसे मिले। हमहू बाऊ के साथे जाके दर्शन करब, पूजा करब और खूब बढ़िया बढ़िया फूल चढ़ाइब राम जी के। काहे ना हमें मिली? कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना। हे बाऊ। हाँ। देखा ललका पियरका कुल फूल तोड़े है बाऊ, देखा तोसे मैचिंग खात बा। हाँ, मैचिंग तो खात बा। हे बाऊ, चला बाऊ, हमहू तैयार हो गेली। जाए तो हमके निका निका ना खरीदला ना, हमार है पियरकी ओढ़निया बा, यही पहन के चलत है। चला बाऊ। तब चलबू? हाँ बाऊ, चलब। कुल बंद कर दिली, टाटी बड़ौका कुल बंद कर दिली। सही बात है, चला। हाँ, अच्छा। बकरी ना छोड़ाई। चला। जय सिया राम बाऊ। हाँ। हे बाऊ, जयकारा लगावत चलल जाला। हाँ। सिया राम, सिया राम।